का हो, काहे तू झूलत हा? कुछु नहीं यार, बहुत टेंशन रहा, 70 वाली मार लिहे ही ना, यही से। चलो, ई सब ठीक है, लेकिन ई बताओ, तोहार बेटौना राकेशवा कहाँ है यार? का बताई का, वह घर पहुड़ा है, हर बार की नाईं फिर अबकी फेल होइ गए ससुर। अच्छा, ई बताओ, तू दरुइया रोज पियत है? हाँ यार, काव करी, इतना टेंशन रहा जिंदगी में ना, 70 वाली मार ली सारे, काव करी। बताओ ले, तू 70 वाली रोज पियत हो, जोड़ लियो तो महीना के तू 2100 के दारू पी लियत हो। काश अगर तू अपने बेटवा के ट्यूशन लगाए देहे होते हो तो आज उ पास होइ जात। भोसड़ी वाले, तोहरन खिया उ ट्यूशनवा पढ़े जात रहा रोजे, 1400 रुपया महीना हम तुहें दिया थेन, तू पेयहा का? आवा हमें सहूर बतावे, मारन फाटि गया अब। काव बताई यार, 10 गेदहरा पढ़त रहे, दसौ फेल होइ गए।